दो महीना होइ जात है, हमार मोटर मालिक इतना कचर पट्टी मनई बा यार, दिमाग खराब होइ जात है। एक ठे चेला रहा, वो पैसे खातिर भाग गए। अकेले अब ओवरलोड गाड़ी चलत है, हाथी अस गाड़ी दे दे हैं। अब हमरे बस के नाहीं ना, चेला रहा, वो भाग गए, का करी? कुछ ना, एक काम करी, बे 1 घंटा होत बा, डीजल डराइ देहन, खर्चा देबे न केहन, दे दे यहाँ 500 रुपये, जा खाओ, एमा 500 रुपये में का होत है? दुइ जगह रुकब, चाय पियब तो 500 रुपया खतम होइ जाए यार। रुका, मोटर मालिक का फोन करी, कह दी आरटीओ साहब पकड़ ले हैं, झूठा हैं, इनसे पहले पैसा आ जाए, ठीक तो बताई। रुका। फोन उठा लें तब बताई इनका। हेलो। हाँ। मालिक। हाँ, ड्राइवर। अरे यार, ये पकड़ ले यार, बरौसा चौराहा पे आरटीओ साहब रोकाइ ले यहाँ। अब वही निकल रहे क्या, तो पकड़ ले? अब काव करी, जात रहे, आरटीओ साहब चेकिंग लगाए रहे, कहेन कि ओवरलोड है गाड़ी, 40,000 का चालान होगा। ठीक है, ठीक है, हम आ रहे हैं। अरे सुना मालिक, आवा ना, ना बहुत देर होइ जाए। 40,000 कहत है, 20,000 पे ईमानदारी भय बा। अरे, आरटीओ साहब, पहले रुके, हम आ रहे हैं। अरे, आरटीओ साहब बहुत गरमात है, रुकिए ना। कहत है, सीज कर दूंगा मैं गाड़ी। अरे, तो पहले बताओ ना, किसकी गाड़ी है? अरे, मैं बताया हूँ प्रधान। ठीक है, उनको बता दिया, मैं आ रहा हूँ। अरे, मैं बताया हूँ, मेरा मालिक मौके पर प्रधान है, लेकिन सुन नहीं रहे हैं। मालिक, ऐसा कीजिए ना, 40,000 मांग रहे थे, तो हम 20,000 रुपया में डन कर दे। 20,000 रुपया हमका गूगल कर दिया, हम अबहीं छोड़वा लेता ही गाड़ी। हाँ। ड्राइवर इतना बदतमीज है, कल टायर दगा दिया था, आज बता रहा कि आरटीओ पकड़ लिया है। कोई पैसा नहीं करेंगे हम, हम जाके देखते हैं लोकेशन, मोबाइल से लोकेशन देखता हूँ किधर है। लोकेशन पता लगा के मैं जाता हूँ उसके यहाँ, में क्या मामला है मैं देखता हूँ। चलो, 5 किलोमीटर दूरी है, जाने दो, मैं चलता हूँ। आज इसका पूरा कारस्थान हम निकाल लेबै। अरे यार, मालिक अब फोन ही नहीं उठा रहा है। क्या बताऊं यार, मालिक को फोन करके मैं परेशान हो गया हूँ। मालिक फोन नहीं उठा रहा है, पता नहीं यार, कहीं अभी ज्यादा दूर आया भी नहीं हूँ, 5 किलोमीटर आया हूँ। मालिक को बता दिया हूँ, बरौसा चौराहे पर आरटीओ साहब पकड़ लिए हैं। अगर मालिक कहीं आ गया यार, तो बहुत दिक्कत हो जाएगी यार, सारी चोरी पकड़ी जाएगी हमारी यार। यार, क्या करूँ, कुछ समझ में नहीं आ रहा है यार। मालिक। आरटीओ किधर है? मालिक, वो क्या है ना, आरटीओ साहब अभी बोले आ रहा हूँ। अरे, अरे, मेरी गलती नहीं है मालिक। पहले बात, अरे नहीं मालिक, चाहिए। वो पैसा चाहिए। क्या है ना, पैसा चाहिए। क्या है ना, पैसा चाहिए। मेरी बात सुनो, मेरी गाड़ी मालिक, मेरा पेमेंट दे दो मालिक। पेमेंट नहीं, अरे मालिक। दगेबाज साला। पेमेंट, पेमेंट, पेमेंट नहीं मिलेगा। चलो दूसरी गाड़ी हम बुलाते हैं, दूसरा ड्राइवर। किसको मैं बुलाऊं, कौन सा ड्राइवर यहाँ है? गाड़ी तो बीच धारा में फंस गई है, ड्राइवर को मार के भगा दिया है। ओहो, याद में आ गया, नीरज ड्राइवर है इस गांव में। हेलो, हाँ नीरज भाई। हाँ मालिक। अरे कहाँ हो? अरे घर पे हैं। ए, आ जाओ, गाड़ी इधर फंसी है ना आपके गांव में। कहाँ है? ये है चौराहे पे। तो आएँ? हाँ, आ जाओ, गाड़ी लेके जाओ, ड्राइवर को मार के भगा दिया। ठीक है, ठीक। चलो ठीक है, आइए, हम खड़े हैं यहाँ पे। अभी तक ड्राइवर आया नहीं, पता नहीं क्या करने लगा। ए, आ गया, आ गया ड्राइवर। हाँ, हाँ, आ गए। ऐसा करो, गाड़ी वाड़ी सब चेक कर लो। हाँ। और इलाहाबाद जाना है माल भरने। अच्छा। गिट्टी। अच्छा। तो तेल पानी तो भरा दिए हैं। हाँ। अरे वो जा रहा था, गंदा ड्राइवर है वो, बदतमीज, पैसा ऐंठने के चक्कर में हमको फोन कर दिया, आईटीओ जाना, हाँ। आईटीओ हमको पकड़ रखा है। हाँ। और थोड़ी दूर था, हमने आ गया, देख रहा हूँ कहीं कुछ नहीं है। केवल उसको 20,000 रुपये चाहिए था। अच्छा। ऐसा ड्राइवर हमको नहीं चाहिए। हाँ। ऐसा करो, चाबी लो। चाबी लो, गाड़ी देखो, चालू करो और लेके जाओ। ठीक।